कल्लू की मम्मी, तुम खाली ऐसे मुँह बनाए बैठी रहो, देखो मैं खाना कितना टॉप बनाता हूँ। और तू गैस खरती मरत ही, भागो भला भय। अरे गैस के दाम सुन के बुखार पकड़त है। अहि साइत ठंडी में चुल्हवै नीक है। बैठे बैठे खानो बनाई लियो और अपना तापियो लियो। चूल्हा मा लागी गैस चूल्हा। ई नाई कहत हो कि हमरे आटत नाई है। यह देखो, कइ दिहु ना छोटी बात। अरे लाख दलदल हो पाँव जमाए रखिए, लाख दलदल हो पाँव जमाए रखिए, हाथ खाली ही सही ऊपर उठाए रखिए। लाख दलदल हो पाँव जमाए रखिए, हाथ खाली ही सही ऊपर उठाए रखिए। कौन कहता है चलनी में पानी रुक नहीं सकता? कौन कहता है कि चलनी में पानी रुक नहीं सकता? बर्फ बनने तक हौसला बनाए रखिए, बर्फ बनने तक हौसला बनाए रखिए। ई तोहरे शायरी और गौनई से पेट ना भरी। अरे तो खाना बनाइत है, खाना खाओ, वसे पेट भरो। हम कहाँ कहित है शायरी और गौनई से पेट भरो? तोहरे भूख लागत हुई, तू खाओ खाना। अरे तोहरे नाई लागत है तो बतावे के चाही, दवाई लइ आई, भूख वाली टॉनिक लइ आई। अब्बे लागे लागे भूख, खाए लागो खाना। भूख खाना के नाई है हमरे, तू तो गाँव में जातेउ नाई। ललका के आदमी 42 इंच वाली एलईडी टीवी खरीदिन है, उहो सैमसंग कंपनी के। अरे खरीदे दियो उनका यार, तू जीव छोट ना करो। हम्मे तो एलईडी टीवी के जरूरत ही नाई। जेकरे पास तोहरे जैसन खूबसूरत बीबी हुए, उ टीवी में का करे ध्यान लगावे? तुहका हमार तनको फिकर नाई है। अपने जनवो से ढेर फिकर करित है तोहार। मने हम भैंस गोरू चौआ बछरू संभारित है, ओकरे बाद लड़के बच्चन का संभारित है, फिर किचन संभारित है, पूरा घर दुआर संभारित है। और तुहका देख के हम अपने आप का संभारित है, ई भला कम है? मने तू खूबसूरत ही तो कुछ भी कहबू। मने कल्हिया हमार बर्थडे रहा और तू भुलाई गए। भगवान कसम कल्लू की मम्मी, तुम्हें देख कर लगता ही नहीं है कि तुम्हारी उमरिया बढ़ रही है। तुम अबहीं भी 18 प्लस की लगती हो। सही में कल्लू के पापा? मने तब और का? कल्लू के पापा, तू जाओ बैठो, खाना बनावत हो, अच्छा नाई लागत है, लाओ हम बनाइत है। अरे ठीक है, तू बैठो, चिंता ना करो। ऐ भागो कल्लू के पापा, हमरे रहत तू खाना बनावो, धिक्कार है हमरे पा। ई का हुए बनावत हो? दाल डारे हन कल्लू के मम्मी, तीन सीटी दियई उतार दिहु, ओकरे बाद चावल चढ़ाई दियो बस। जाओ भला भय, मने बटुली और बटुलौ कहूँ सीटी दियत है, कहूँ ई कुकुर उ कुकर हुए। अब कल्लू के मम्मी, हम इहे सुनते आइत है बचपन से कि तीन सीटी में दाल होइ जात है और दुइ सीटी में भात। सबेरवा चैया केमे बनाए रहेउ? करहिया मा। काहे, चाय कुछ कम नीक रहा का? जाओ कल्लू के पापा, तू केतना भोला हो, तुहैं तो केहू बेवकूफ बनाए सकत है। शुरुआत तो तोहरे दादा किहिन है। का कहत हो, तनी जोरे बोलो ई। अरे अब का करबो, हमार सकलिए ऐसे है, ई एकदम भोला भाला गऊ यस। अब हाँ, कलुआ का तनी समझाई दियो ई। का भय? उ सबेरे सबेरे चाय पा बासी रोटी खरती नंगान रहा, और रोटी रातै मा खतम होई गए रहा। उ सबेरे जवन नागिन डांस कई के गए है कि काउ बताई तुहसे। अरे लड़िका है, हमरे लोग छोट छोट रहन तब ऐसे करत रहन। सुधर जाई, आवे दियो समय, हुए दियो शादी बियाह। सदिया बियाहवा के बाद मनइवे सुधर जात है कल्लू के पापा। बहुत ढंग के। अरे दाल मा नमक ढेर रही ना और सब्जी मा मिर्चा केतनो हूल के परा रही ना, तबो कहिहैं सब्जी बड़ा बढ़िया बना है, दाल तो पूछो ना। सही में कल्लू के पापा? और का, महतारी बाप के कमावा पइहैं ना, तो कहिहैं हम्मे कोहड़ा नाई नीक लागत है, हम्मे लौकी नाई नीक लागत है, हम्मे भिंडी नाई नीक लागत है। और जब अपने पा भीजी ना, अपना कमाए लगिहैं ना, तो तरोइयो पनीर लागे लागी उनका। का करी, हमहू सोचत रहन कि अबकिन लगनिया मा कई देई सदिया एकर, लेकिन का करी, जम्बई नाई करा कहूँ। अउ वही दिना जवन कलुआ के मौसी के दादी के बहिन के बिटिया के लड़किया ऊ काउ कहिस? वकर तो पूछो न कल्लू के पापा, हाथे के बइर खाए लायक नाई है अउ नखरा सातवें आसमान पा। ऊ कहत ही हम्मे पसंद नाई है लड़िका। हमरे लाग गुस्सा, हम कहेन पसंद तो हमहू क नाई है तो का करी, घर से निकार देई का? ठीक है कहियो, यतना कठोर हृदय वाली लड़की से कलुआ के सदिये नाई करा जाई कि जवन मुँहे पर कहि दिए कि लड़िका पसंद नाई हम्मे। और तो और दान दहेज एक रुपया नाई लिया जाई शादी में ओकरे, कि जौने नाव हुए जिला जवार में आपन। कौनो सदिया कइ लिए उहे बहुत बड़ी बात है, दान दहेज तो बाद की बात है। कल्लू की मम्मी, समय सबके आवत है, बस खाली इंतजार करो। अउ हाँ, संझा के हम्मे सनिचर बजार जाए क है। भैंस गोरू हटाए के कोयर पानी डार दिहो, खइहैं चौआ। हो, अकेली न बाजार जाया करो, नजर लग जाएगी। हो, अकेली न बाजार जाया करो, नजर लग जाएगी। 100 रुपया सबेरे सबेरे दिहो है, तो वही में का पूरे गौवा भरे का लइ जाई का? अरे हम तो गाना गाइत है कल्लू की मम्मी, तू तो सीरियस होइ गयू यार, बात समझा करो यार। हाँ हाँ, दुनिया में तू ही एक ठो समझदार हो, बाकी तो केहू है नहीं। अरे क्रोध अहंकार छोड़ो, घमंड ना कर जिंदगी में, तकदीर बदलती रहती है। आईना रहता है वही, बस तस्वीर बदलती रहती है। आपन अच्छा चाहो तो डोल जाओ यहाँ से, अब खोपरी खराब होते है हमार। ई मेहररुअन का समझब मुश्किल ही नाई, नामुमकिन है। यनके मूड कब घूम जाए, कौनो पता नाई है। बेवकूफ तो बहुत बढ़िया बनाए लिहे रहन, खुश कई लई गए रहन, लेकिन का बताई, बदिया मा भवानी आई गई।